अरे राम राम, इतना भारी बना कि कुछ पूछा ना। दुइ दुइ पतोह हमरे रह के कौनो कामे ना है। अकेला जा सरवा जोन्हरी काटा, घास काटा, गोरू के खियावा, इन्हने कौनो खबर नाई बे। कहा रात में गोड़ फैलाए फैलाए भतारे के लगे नहीं सुते कहि देने, एकदम मजा लेइहे भतारे के लगे जाई जाए। बुढ़वा परेशान होए। अब का बताई चली, समझ में ना आवत बा हमरे कुछ। कोयरा ओरा बाले हन कि ना हन? अरे राम राम। बुढ़ौती अपराध हो गए भैया। का बा? अरे मरी माई माई। अरे मरी राम राम, इन्हें कोयरा ओरा बाले हन कि ना? इन्हें दोनों की घर में सुती है, इन्हें खाई खाए। अच्छा, कोयर ओल तो बलान बे, कुल बढ़िया से बलान बे। कोयर बाल दे हैं, इहन लोग कोयर बाल बाल घरे में तो जौन है ना, घरे में लेके सुती हैं भतारे के। इहन लोग के कौनो समझ में ना आइबे, हैं? जोन्हरी काट के लेके आवत है। इहन लोग के कौनो, इहन लोग के ना, मामी लोग के बस खाए खाए, बैठे बैठे खाए लेत हैं, और कौनो चीज कछुआ ना आते, बुढ़वा खट के तो लौटे बस, तो खियइबे करी। ये देखा, ये हल्दी में सब पानी बा, ये देखा ना कोयर बा। करे कहाँ गए रे मादर चोदवा, निकरबा घर में से, मेरे लोग ले सुता रहा बा। ए झुरिया, अरे इधर, अरे इधर ए। अरे इन्हें सारे दुई लड़का दोनों नालायक है, मेहररुआ सारे एकदम नालायक है, इन्हें जौन है ना गोड़ फैला फैला सिर्फ खाए खोई जाए और खाए पी के गोड़ फैला सुते। ए बुढ़वा, ए, ए, तोरे ला शरम तनिको बा है? नहीं, नहीं, पतोह कैसे बोल जात है? का बोली करे तो? मादर चोदवा, मादर चोदवा, हम करिए तोरे मादर चोद तब। अरे, तोहने समझ ना आवे पर करे, एमे न गोरुन के न कोयर बा, न पानी बा। ए बुढ़वा, कवन टाइम हवे, कुछ पता हो तोके? दुपहरिया हो, दुपहरिया मने खइहे। का खइहे? गोरुन खइहे। का करी, गोरुआ कहाँ गए ने? हाँ, जाए देखा, अनरू जाए देखा, वहाँ घास तो बाल सब रखे इनसे। देखा तो घास बाल के रखे आई। जैसे अपने बेटवा बिटिया गरियावत है ना, अम्मा जी ने ऐसे समझा। के के ना समझी? हमारे का है का? पतोह है, हाँ? पतोह है। पतोह है? हाँ। पतोह है तो तुम जंगर चोर है तो रे, वो कहाँ गए? वो मनी, ओकरे मनियो कुछ समझ में आप कहाँ गए वो? कहाँ गए? हाँ, वो कहाँ गए? तो जेठनिया कहाँ गए? ओकर तबीयत खराब है। बुढ़िया कहाँ गए? बुढ़िया ना पता भाई। उन्होंने मामी का मार मार गोड़ तोड़ दे बाजो। बुढ़िया ना उनका राम। हाँ। सिर्फ बक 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 करत हई हम। बक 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 करत हई। तोहन लोग के बस खाए पिए के बस मिल जाए, खाए पिए तोहन लोग के ना मिल जात बा। एक बुढ़वा लाके खियावत बा। का लड़त है? तोहन जवानी चढ़ल बा बुढ़िया में। इधर सुना, अब राजू ऐसे गाली ना देवे के। कैसे गाली दे? अरे तू गाली देबे, हैं, तो अच्छी बात ना, लोग का कहिहैं? का कहिहैं? तोर मेहररुआ उ बा, ई कान पसार सूती बा। अरे यार, हाँ? वही ना। बुढ़वा का कहा तो मादर चोद कहत बा। हाँ। हाँ, ऐसे मत करा तू। का कही? अरे, हंसिहैं। के हंसी? लोग हंसिहैं, गउँवा वाले मजा लेइहैं तो। अरे, जब अपने मेहररुअन के तोहने एकदम चढ़ाए है, सर के ऊपर चढ़ाए करो ना, घास में कोयर हम सरवा अकेले काट पीट के आवत है, बुढ़ौती आई है। हमार सांस फूलत बा। कोयरा हम बाले है ने? का कोयरा बाले है? ई भाई कुछ नहीं है। एमे का बा? बा एमे कुछ? एमे सरवा ना दिया बा, ना कुछ, पानी बा, ना कुछ बा। हाँ? देखो ना, कुल खाए पी गई है, तो रही है मन। तू समझ रही है? ए भैया, ए, हाँ। तै यहाँ आ, यहाँ आ। तै ऐसन कर ना, तै ऐसन कर, रे, रे, तै एकर हाथ पकड़ ले। पकड़ और ले जा घरे में सूत, दोनों मिले दिन रात सूता, बुढ़वा बड़बे करा, कमा के लइबे करी, और तो हम लोग ससुर लोग लीन ले। तोरा भी झूठे नौटंकी करे रहा। झूठा नौटंकी करे है, नौटंकी झूठा हो गया। खाए, खाए। हाँ। सही भर खाए के टांग पसार सोइए खराब। हाँ। पूरा, पूरा घर टांग पसार सूता। ओ राजू, नहीं, नहीं, तो राजू। हाँ। हाँ? ओके सारे बुलाओ, कहाँ के? ओके सारे बुलाओ। तू सारे भाई राजा जब पिए तो एक पहले बुलाओ। तो ये बतावा, एन जैसे अपने बिटिया की इज्जत ना करें, तो का कहू बिटिया की इज्जत ना होई? बिटिया की इज्जत ना होई। तू ज्यादा मत बोला, हाँ, बोले, हाँ। का करे, उन्हें बुला रहा था, उनसे तू आए। लड़े है। मतलब, पागल। आवत है, मादर चोद, भाई, तो मादर चोद कहीं का, कैसा लागी तो? अरे, तू हाँ? सीधे वो कैसा लागी? बुढ़ाई, बुढ़ाई थोड़ा पगला ही गया। हाँ, गरियाई, मादर चोद गरियाई तो है। ये गरियाई। गरियाई। अब सुना, बतिया सुना। हाँ। जाए तो देखा, घर एक बात हो जाना, ऐसे ना बोल दिया जाना। हाँ, यही नहीं, देखा, यही छोटका बुलावा, छोटका को तो बताएंगे वो। हाँ। छोटका पूछा, "कोयर हमने बाले है जवन है, पानी अबे डाला, भैंस लगाई, भवन टाइम ये के दुपहरिया में आवत है, कोई गरियावत है यार।" तोहने हाँ? कहाँ खोज खबर ले बाबू, सुबेरे से क्या है, बिना सरवा दतुअन करे हम जाए के सरवा, तो खोजी तो दूसरा पूरा सरवा जवन है, पूरा एकदम पूरा जाग देखत है, वह बंसुअरा आहन, पूरा लीलगा आज चर जात है। तो तोता का करत है? कहाँ करत है? अरे, घर में ले जाए, सोई सुती रहे का हमने? के? जाए सोई यहीं? हाँ? दिन रात ये सोई जाए के? हाँ। मचाना डाले ही, मचाना भले दिन रहा। का है तब? हाँ? तोहने घरे में टीवी देखे तो तोहने में जाके ना रह सकता, ये मचाना में जाके रही? तो घरे में टीवी भी कुल आए बा, कुल हम देखे देखी, तू देखबा का? हाँ, लइका आओ। अपने नैहरे टीवी लइका आओ, अपने नैहरे पंखा लइका आओ, तो लगा के तू का है? अरे आदमी एक ले, हाँ। अरे अपने आदमी एक अगर ना हाँ, और तू का है? अरे मार, अरे मार, अरे ससुर मार, अरे मार, अरे, और जगह तो बड़ा घर बनवा दे, तो हम लोग का घर बनवा दे, हमारे जानवर बना है। रुका, रुका। ये लोग पाँच लोग के चले, ये कुछ ना बनाओ। सोए ले, सोए, आदमी एक ले, सोए, हाँ, सोए ले, सोए। अरे, अरे, शर्म लागत करे, चार पंच देखा था रे। हाँ, हाँ, चार पंच। चार पंच एक जूता हम देख ना, अरे, शर्म लागत करे। हाँ? जरूरत है, समझे? कहीं जाइए। देख ले, अपने मेहरारू को संभाल ले, देख ले कैसे कैसे अरे, तू पागल है का? पागल है का? एकरे कहा करो समझ गए एकरे? अरे, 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 ओके, सारे बोला भाग गए। ओके, भाग। निकलिए ना, अरे, सारे। नहीं, का बाबू? का बाबू? तू खड़ा हुआ है, का बाबू? ई सार सबसे खतरनाक। हाँ? ई सार सबसे खतरनाक हो। अरे मारा मत, मारा मत, मारा मत। अरे हाँ? जा, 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 जा। ये सरवा तोहरे से, ये सरवा गांजा जा, जा सारे पियत है, दारू पियत, तोहरे समझ में आवत बा, हमार मरद बा। छोड़ दे। छोड़ दे सर। साल भर हो गया। कहाँ रहत है? पछुआरवा रहे भाई, खेलत है गोली। अरे खेलत है भाई, क्या है वो लड़का? शादी हो गई भाई। ये देख रहा, ये है तोरे घरे के संस्कार, तोरे घरे के भाई। हाँ? गोली इतना गोली खेलते हैं। मत बोल, हाँ? हाँ। नहीं, ऐसे जाके गोली खेलिए। और ये कमाइए, कमाइए नहीं। शर्म ना बे। ससुर का, मेरे करे बोलत भाई। ओ राजू, तू हमेशा क्या कर, पता है, लड़त रहा था तू, हाँ? ए। तुम्हारा इतना समझाए, तू राजू, हमेशा तू ये बुढ़वा समझावत है, तेरे को समझ आवत है, सिर्फ अरे, तू काम कर जावत है। तू लोला, लोला, खाओ जवान है। नहीं, बोली ना। हाँ? अरे, माता के, माता के तेरे अरे, राजू, काम पे आते हैं, राजू। हाँ? हाँ? नहीं, अरे, दमा उखड़ गया, बुढ़वा तबाह होता है। अरे, हाँ? चलो, गांजा पी के भाई, भाई, लौट बा, सारे इतना भाई, सरवा 12 बजे आया है। अरे, ए, हमरे देवरे कैसे जिन बोला, अब सुधर गया, समझे? अच्छा, हाँ, सुधर गया। भाई, भाई, काहे ना बोलिया है? काहे ना बोली? ए, देखा, ए, ज्यादा पक्ष की चतुर लेकर रहने रहा। हम ना रहा, हम ना रहा, जा। हम ना रहा, तोड़ की, जा। अरे, अरे, नहीं, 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 नहीं। कहाँ जाते? सुन, सुन। हम रहबे नहीं करते, हम प्रधान कहीं ना है इधर से। नहीं, ना रहा, बता। अरे, बाबू, नहीं। बाबू, बाबू, तोरे, चल, चल, चल। तोरे बिना तू बाबू, तू है, तोरे बिना हमको आई ना, तोरे बिना। अरे, नहीं। तो क्या हम लिया आई? कहाँ जात है, दे आए? वो कभी नहीं, हटा, हम माई से बस मिलब, हम अपने माई से मिलब। इतना नाराज मत हुआ कर, समझी? नहीं, नाराज ना हो, तो एकदम दे देना। ए, माई रे। हाँ? हम बेटा, वो, पहले इज्जत ना करे तुम भाई। समझावत है ना, सुनत भाई। हैं? भागी जा तो बतावा, हम 2 साल भाई तेरे दुख नहीं ऐसा नहीं है, तो छोड़ के हम कैसे रह जाए? माई। बाबू, हम दोनों हैं। तो है साला मसूरी साजे दिया, तो है कहीं के लेके आ। तो है सब बात है, लड़कन के गरियावत है, नहीं गरियावत है, जात में घरे। माई तेरे चेहरा को कैसे मैं अपना देख लेंगे। ले रे बाई रे मोरी माई, ए माई रे। हम तो हम कर दिला बतो भाजी ना। अच्छा करिए बा। हाँ। तो कुल चाहे है माई, ताई तोरा कुल गलती है। बहुत गलती हो गई। हाँ। नहीं, और केकर गलती है? पतोह के बड़ा संतोष कइके राखी जात है। संतोष कइके राखी जात है। हाँ। तू चाहे है उन्हें? जाए दे दी तो हाँ। शांत रहे। तो कहाँ भागी जाए? नहीं, नहीं, हम जाब हम। नहीं, नहीं, जा जी। मत जा, हाँ। मत जा, मत जा। जाब हम। ना, मत जा, मत जा। जाब हम, मत जा। पकड़ से मत नहीं, मत जा। हाँ। भौजी मत जा। ए देवरी हमार। तू ससुर भौजी मत जा। ए देवरी, हाँ। जाब हम, जाब हम, हाँ। जा, जा, जा। नहीं तो तोहर चपकाई, मामा, तोहर चपकाई का? मैं चपकाई पर। हाँ। देखा ये, देखा हमने। देखा तनकी रन देखा थे। देखा, थोड़ा मैं। हम जा, हम जा, हटा। ना, नहीं, हाँ। सुना। तू राजू ऐसे लड़बा, तू राजू पतोह से तू अच्छा लागे तोहे। का अच्छा लागे? गाँव समाज का कहिए तोहे? गाँव समाज का गाँव समाज का कहिए बताओ रोज तू? की है रमना। गाँव रमना है? रोज की है रमना। हाँ, तू रोज झगड़ा करबा तू। इतना चढ़ा बेटा, होता है, खाना मांगबा तू। हाँ? अरे, हमें पता रहा, तुम अइबे न करी जान ले। हाँ, अइबे न कर। तू शांत रह, तू छोटी छोटी बात इतनी बड़ी बतंगड़ बना, तू बतंगड़ बना है, तो आज माधव चौक तो चौक आई तो बतंगड़ बना है। नहीं, गरियान हम मानत है ने। मानत है। देख, देख, माई देख, माने भी तो तैयार ना है कोनो। कहीं भी माने भी तैयार ना है, हमरे ऊपर चढ़त हैं, बोलत हैं, ये तो मान ला जो करिए तो हैं। करिए। हमारे तो हम डंडा उठा रहे हैं, देख। डंडा उठा रहे हैं। भागा आज लेकर ससुर का है। ना रहे सब और कमाई के, हाँ। अन्ना कमाई के। तब ई के होते माला ससुर हम तो इनकर हम खिया पिया कुल करत हई, कुल करत हैं? हई। सुबेरे इतना होर के गए ना, कहा था कि हम कुछ नाश्ता वास्ता ना करे, बताओ हम। तू राजू इतना तू चिल्लाए, चिल्लाए गला फाड़। ए भैया, हाँ? वो अरे 10 रोटी खात बा बुढ़वा। अरे तो झगड़ा करवा, हाँ, झगड़ा करवा, बाबू गरिया तो खियाई के तो है। तो खियाई ले लेत रहे, बाबू के मिलत रहा, 150 रोज ले जाता ना, अब तो हम की देई थे, है ना, ले जा। ले लिया, बाबा जी घंटा दे दे तो हम ले लिया। मेरे को कमरे दे रहे कब, हाँ? के? तू? कौन ना दे रहे? दे रहे हैं, वो कर देंगे, वो कर देंगे। आपको थमा देते हैं, यहाँ हाँ। भाई ना होता, भाई ना होता है। ठीक है, मस्त रहता है। ठीक है, मस्त रहता है। तब तो 150 दे दे, गरियावत तो हमार कहना माने, हमार कहना माने। काहे ना मानत बा? काहे ना मानत बा? मानत बा। ऐसे करवा बाबू, तो हम ठीक ना पाई, हम अपना अलग हो जाब। चला तू चला, हमने चली, हमने ये ना रह जाई। नहीं, तू चला, हम चला। हमार हाँ, चला। यही अलगे रहा लेके हाँ। तब तक कहत रहे ना, कौनो दिक्कत हो तो कौनो बात नहीं, चल हम बाकी ना, हमने चला जाए, अरे, चला, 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 तू चला, अब तू चला हमरे संग, तू चला हमरे संग। रातू जवान है, तू कहाँ जाता? दुनिया के नंगी ना हुई। तू राजू शांत रहता है। देख ला, बहुत बहुत गलत हो गई, अब जान ला, अगर हम एको टांग उठाए देते हैं, जाला तुरंत धरती में गड़ गई। हाँ, जब क्या बात? अरे, तू का टांग उठावा था, कमजोर है ये? ए बुढ़वा, दम्मक मारी गए, तैके धीरे धीरे बोल, फिर ओकर बाद उधर भगा के लिया, काहे को पता नहीं कहाँ से पहले कह दे, तोर बढ़िया बढ़िया रिश्ता मिला था। बड़ा निक तो खोजता है जी, बड़ा निक तो खोजता है। बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया ना आई, बढ़िया ना आई। बहुत बढ़िया है। ये तो लुभान है ना यार, तोरे बात। 1000 रुपया तो बम्बई दिया, खेत जोतवा भी दे, दूसरे खेत बोआए का है। हाँ, दूसरे खेत बोआए का है। राजू, हाँ, एकर खेत जोता रहे तू। एकर पूछा माई से, केकर खेत जोता है रे? हाँ? नहीं, तब हम कहे कि अबकी पारी जवन सीजनिया को कहाँ गए कुल? हाँ। जोन्हरिया अइबे ना करी। दूसरे खेते में बजवा भैया काट ले कान भावा, हम का करी यार, हाँ। बताओ एन। आपन खेत भुला गए, कितना टाइट रहत है हाँ। यार। हाँ, दिने रतिया बुढ़वा। ये करता हम हाँ, हाँ, टाइट रहत है। ए, ए, यार ये सुना, अगर इनके संगे रहा है तो जान लख हम जात हई, नहीं तो फिर संगे चला तू। तू कहाँ जा? हम जात हई, हम जात हई। अरे सुन भी रे, ए, जो सुन, अरे तोरे चक्कर में कतई 3 महीना जेल काट के आता हूँ, भाग तो 3 महीना जेल खाता है तो तोरे होश ना बा, का करे चाहिए? अरे राजू भगाता रे भैया, आओ बचाओ यार, देख चली जात आ रही है, के बड़े मुनाफ चला आई राजू। मुनाफ से लेके आए हम। तो का नहीं, इज्जतिया कैसे ना संभालत है? अरे चक्कर मार, हैं? मेहरारू घुमा चली जात राजू। हाँ, मेहरारू चली जात। देखत ना, भागी जात रही। अब मेहरारू, हाँ, ओके छोड़। दूसरा छोड़। ओके, दूसर बियाह होई? अरे, का, अरे। अरे, मेरी माई, अरे, राम, राम, अरे, अरे। सीरियस में, ऐसे मत कर, खाओ, फोटो लग जाएगा। हाँ, हाँ, अरे भाई, अरे, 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 दादी लेके चल तू। दादी लेके बैठा, हाँ, बैठा, हाँ, बैठा तू। बैठा, हाँ, तो बैठ रे। हाँ, बैठ, बैठ। ओ राजू, हाँ। ऐसे नाटक होई, कैसे काम बनी? ए दादी, तू समझावा इन लोग के। कैसे बिटिया पतोह रहे, ये ऐसे नाटक करबा? हाँ? कैसे रहे, बड़े मुश्किल से बियाह करके लेके आए हैं। 12 बजे हमें खाना देते हैं, 12 बजे खाना खाओ। जब मौका पाई बनाई दे। जब मौका पाई तब बनाई दे। हाँ? एके समझाई दे, और इहू के समझाई दे, और इहू के समझाई दे। और इनहू समझाई दे साथ साथे। हाँ। उन्हें ना गलत है, तू गलत है। हम गलत है। हाँ, तू गलत है। तू तो बूढ़ा सवेरे खाई लेबू, और खाए तो हूँ सुता तू एक साथ में। तू चाहे इतनी बड़ी मोबाइल। भाई देख, ये है इनका झगड़ा। हाँ, अच्छा लगा। ऐसे बेइज्जत करना, कैसे पतोह रही? हाँ, कैसे पतोह रही, बेइज्जत कर पातो। तो समझाओ तो, ये एके समझाओ पहले, हमरे समझ में आई, एके समझाओ। पतोह के बिटिया के नाय ना मनिहत के कैसे पतोह मानी बाप की नाय? आजकल बिटिया पतोह के गोड़ धरबा तब मनिहैं तोहैं। अच्छा, गोड़ भाई, धरबा तब मनिहैं। भाई, हमार गोड़ धरे जरूरत नाय भाई। हाँ। जैसे अपने बिटिया के मानत रहन, वैसे हमहू के मानिए, प्यार से बोलिए, तो हम एकदम कुल काम धाम करब, कुछ कहब नहीं। देखा, अभी ना, हाँ, तू राजू अब तो गरियावा चालू कर देते हैं। पतोह के हाँ? कुछ दिन कहल करा, गारी जिन देहा पतोह के। चला ठीक बा ना, गारी ओरी देब, लेकिन इन लोग को समझाए तो बढ़िया से रहे और बढ़िया कायदे से रहिए। हमरो मूड ना पिरात में गारी दे। 12 बजे हम आवत है जोन्हरी काट के, इन लोग के न कोयर में। तो के तो कहे रहा दोपहरिया जा करे के? अब दिन कोयर पानी कुछ ना रहा। अच्छा, यह बतिया अगर आराम से कहा गया होता है, कुल कमवा हो जात, इतना डंडकी कह दे, लोग देखिए का कहिए बताओ। राजू तिहे कहिए बपो एक ठे बा, दू लड़कियां हैं नुकर, पतोहिया से एक ठे सरवा रोज लड़ाई झगड़ा करत बे। हाँ? अरे बाबू, हमरो बियाह करे के है। हाँ? बियाहवा। बियाह करबे? हाँ। अरे, आवा, आवा, सरऊ बियाह करवाई थी। बियाह, राजू, तू तो बियाह करवाई थे। आवा, बियाह करवाई थे। जा, राजू, हम जाते हैं, माँ, ये नहीं देख, जाते हैं। हाँ। बियाह के समझाऊं दे ले, आज बात कुछ मत कहा। सही से रही। हाँ, सही से रही, बस ये इतना हम बियाह न करे तो खसिया बेच देबा। हाँ, जा खसी सारे बेच देबे, जा के खसी बेची, जा जाते कान करते। बियाह करवाई दे, एक एक करवाई जुड़ा था, एक एक ससुर तोहरो करवाई दे, तोहरो तुहू के आवा बाप के तुहू आवा मारा। चल ठीक बा, अब जाए के वही घरे में। पैरक में खसी।